पहले कहाँ से जाई जाए? नेवतवा पढ़ाई ना है, सहूर बा का तोहरे? ओए लिखा बा ना, देखा ऊपर आई है गोलू के। गोलुआ के देख पहले का? हाँ। अरे खास मित्र है यार। मित्र है सारा, खाए पिए में बहुत तेज बा, ओको बोलावत है। तो हरक दी है ना। चल ठीक बा। तू कह दे। क्यों रे? जान था दोस्त यार है। और भैया गोलू नमस्कार। जय राम। अरे और का हाल बा? बढ़िया बा। अरे भाई। कुछ नहीं। हाँ। बैठ, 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 बैठ। हम का कटैया है, बैठ, बैठ। हाँ, भैया, नमस्ते। बढ़िया बा, एकदम बढ़िया बा। आज कै तारीख है हो? आज है 32 तारीख। 32 तारीख। 32 तारीख? नेवता हम देते तू यार। चुप रहा। अच्छा, नेवता 13वाँ महीना। हाँ। 2001? हाँ। 2001। बाबू पर है? हाँ। क्यों रे? बाबू पर है। अरे रुक, बतावत है यार कुल। 500 रुपये दे पहले। क्यों रे? 500 रुपये तो 500 रुपये, 500 रुपये वसूल है। 500 रुपये। बतावा, नेटवर्क मार्केटिंग थोड़ी है। ये चूतिया उतना। निकाला है। निकाला। ऑनलाइन कइ दे। तब कितना बा? हाँ, हो गया, उतना ही, कह, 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 फटाफट कर, फटाफट नंबर कर। सचिन आर्टिस्ट आए? चलो मारा जितना बा। सचिन आर्टिस्ट कॉमेडी आई है। कॉमेडी ना, सचिन आर्टिस्ट दूसर के बारे में मारा। चला। ओ, अब सुने, ई हम देते तोका घोषणा पत्र। क्यों रे? का तो ऐठा देबे? ये है का? हाँ? मेघवन की नहीं ऐसे, ऐसे करत है। ई घोषणा पत्र है, जैसे कि हम घोषणा करते हैं अपने बाबू के बारे में, जैसे कि बतावत है, हमार बाबू गाँव में सबसे ज्यादा जिए रहन। एनहु बाबू जिए रहन, हम दोनों जने भाई भाई हैं। क्यों रे? बताइए, हमारे बाबू जिए रहन। बताओ, तुम बताओ, हमार का? हमार बाबू जानता है, 150 साल जिए रहन। 150 साल? 150 साल, एक और पाँच, ओकर बाद जीरो। क्यों रे? तोहार तो बाबू कम से कम 70-80 प्लस होत होत चला गए, टपक गए। नहीं, नहीं, 13 साल। 13 साल जिए रहे ना, अब ठीक बा। बहुत दुख। बड़ा दुख के बात, लेकिन सारा डीजे। हम ओता डीजे मंगवाए है। डीजे? हाँ, कंपटीशन होए, कंपटीशन। और का तरे डीजे मंगवाए? आवे बे तोके। सेबरहा से आवे भाई। भाई, वो प्रोग्राम बाद में आए। पहले सुने, आवे बे सेबरहा से एकदम टेंट फेंट से आवे बे। और इनका काम बहुत यार, बर्तन वर्तन मजे माजे। बर्तन माजे क्या? बर्तन माजे, गाँव का आदमी हो गया। यार, दोस्त यार, यार। ये का? हमके ना चिन्हा था भैया। तो हम पहले चला दिए बर्तन माजे। बर्तन हमें सब ना माजे, प्रेम, वेटर मंगवाए है, टेंशन का लेते? हाँ, तब का। तो ले, ई घोषणा पत्र है मेरे बाबू के। हाँ, 150 साल जिए रहन, जान लग यार, मेडल पाए रहन, तोका ना पता का? हाँ, उत्तर प्रदेश में मेडल पाए रहन। पहले तू कार्ड देखा भाई। हाँ। 32 तारीख। 13वाँ महीने 2001। 13वाँ महीने 2001। हाँ, अब आई तोका। हाँ। पर यार, बाबू पर है कि सर? तो यार, तू ना समझता, ई कुल हमसे अपने तरफ से क्रिएट करते, कुछ नया। अच्छा। 150 साल जिए रहन, कुछ अजूबा भा यार। 150 साल के जिए रहन। मना समझाई बे, ना सारे समझ आए। 150 साल के जिए रहन। तू यार, हमरे बाबू ना जानते? तू हमरे बाबू ना जानता का? तू हमरे बाबू ना जानता का? तू हमरे बाबू ना जानता का भैया? पहले सारे हमें बाबू बताओ दे। पसंद, तू भैया हमरे बाबू ना जानता? यार गोलू, तू हमरे बाबू ना जानता? तू भैया हमरे बाबू ना जानता? यार। अरे हमार दोस्त है, हमरे बाबू ना जानता। तो हमरे बाबू के ना जानत होई? हमरे बाबू ना जानता भैया। तू इधर ये लगा भाई पहले, ये भाई, पहले ऊपर लगा। रोवा जिन यार, ए। मूड़ ओकर पिटवाई देता। रोवत है यार, रोवत है। पूड़ी नहीं खाया यहीं का है? पूड़ी खाबा भाई, पूड़ी। ए दोस्त। पूड़ी उड़ी नहीं खाबा का भाई? अरे यार, तुझे मूड़े क्या तुम भेजा खराब कर दिया। मूड़ पिटवाई दे यार, यार, चिल्ला, चिल्ला। एक जन बतावा यार, तू हमरे बाबू ना जानता। तू हमरे बाबू ना जानता का? तू बाबू जान, तोरे बाबू जान, हम का? तू ना घुराऊ। हाँ, घुराऊ हमरे बाबू नाम है। हमरे बाबू नाम ना जानता भैया। मतलब घुराऊ नाम है। तोर बाबू नाम घुराऊ है? हाँ भैया। अरे तो यार, वो तो हमें पता होते ना। अच्छा, एकर मतलब तू हमरे बाबू ना जानता। चुप रह बे। घुराऊ प्लस घुराऊ, तो घुराऊ प्लस घुराऊ 150 साल तक जियन दोनों जने मिला। एक घुराऊ 75 साल, एक घुराऊ 75 साल, 75 गुणे 75 कितना भाई? 150। बस मारे एक पड़ाका, 75 प्लस 75, 150 भाई। हाँ, यही ना तो हम घोषणा पत्र यही। नहीं, आटा ओटा होत लेता है ना। आटा। क्यों रे? अरे पुड़िया कैसे खाबा? गरीब आदमी है यार, समझा कर। जोन्हरी के आटा ले गया दादी। अरे बजड़ी के ले गया तू, मतलब बहुत सवाद के रखे। तू चलते आगे मेहरारू वेहरारू होने भेज दिए या पूड़ी बनवाई। बताया राजू, निकला है। ये का रे? हाँ, का? ए, ए भैया, 2 किलो और बा। अरे, सार तो एकदम गंध हो गई, ए भैया, मेहरारू वेहरारू होने भेज दिए। कड़ुआइन हो, तू भेज दिए। पाइन राजू, 8-10 टका। चला, ठीक है। लेकिन जान ले। हाँ, हाँ। ए भैया, सढ़ुआइन वाली। पता नहीं। आ, ये सब ये का रे? नेवता दे, ए भाई, ये साहिल घरा कौन बाने? सीधा जाई घुस जाए, सीधा जाई घुस जाए ना, सब सही बात है। कहाँ, कहाँ? अगवा भाई, चलो। अरे भैया साहिल, जय राम। भैया। और का हाल बा? ये का संग हेरा था का ये? क्यों रे? का भाई संग हेरा था का ये? हमार मोबाइल रहे। तोहरे रहा भैया, यही गिरा रहा। गिरा रहा भाई, पाए से। झूठ बोलता, तुम सदा सच, तू सच। अरे, हम झूठ कभो ना बोली थी यार, पहले रुके। हाँ, 32 तारीख रहा नो? हाँ, 32 तारीख, 13वाँ महीना। 2001? हाँ। का दिया था, ई का? रुक जा यार, बतावत है, तू यार बड़बड़ात कैसे रहा? बाबू बरही है। बाबू बरही, ये तो मर गया। अरे, तोका ना पता हुआ, एक बात देख लिए मैंने। अच्छा। बाबू हमारे वहीं ने। अब जे बरही एक ही दिन। अब जे आ एक तो जाना, हम जान लिया, एक रहा दे। ना, ई जेकर पहले घोषणा पत्र है। घोषणा पत्र है, बैठो पकड़। जानत भैया? हाँ भैया। अब मंगवाए है वो। डीजे? हाँ, बक। अरे, सब डीजे वाले हैं, हार्ट अटैक खुदे मरी है। हार्ट अटैक ना, सारे पगला ये का? कुड़कुड़ा हुआ ना चाहे बट। आहा, कुड़कुड़ा हुआ। हाँ, भैया, हम सुन ले। देखा भैया, एक बात बा, 50 किलो आलू ना आइए। 25 किलो। 1 किलो कहा भले दे। का तोहरे किने बा? और कुछ बा? ये देखा, भैंस रखे चार ठो भाई। दू भैंस भेजवा दीजिए। 50 किलो आलू है। हाँ। और एक बोरा प्याज दे। अच्छा। मदद करे रहबा तमन कुछ। अच्छा, तू ये संग ही आया का? हाँ। तो ना चिंता कर। नहीं, ना चिंता। पहली बात तू हमरे बाबू जानत रहा ने? तू हमरे बाबू ना जानत रहा का भैया? तुम के ना चिन्हत? तू हमरे बाबू जानत रहा ने? ए, चाऊ की गेना एक कान चला, गेना एक कान। हमरे बाबू जानत रहा रे! आ! कनवा फरबा का है, तब हाथ पकड़ा तो नहीं है। ई कौन? अरे। रुका, बैठे, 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 नेवता, अरे, चुप रहे, बैठे, नेवता देते। केला के हो? नेवता देते, नेवता। अरे, नहीं जाए। ए, लड़कियों, चुप रह, नहीं लड़कियों। जाए। देखा, मार के मुंगा जाए जो काम करा था। ए, लड़कियों। बस सुने, हमरे बाबू जान था तूने? हाँ। तू हमरे बाबू जान था ना? तो बैठा, आओ इधर बैठो, इधर बैठो। हमारे बाबू के आए हो? तू हमरे बाबू नहीं जान था का भैया? तू हमरे बाबू नहीं जान था? ए, पहले सुनो। ऐसे ना जानी ही। आइए, हमार बाबू पैदा के रहे इनका सबके। ए। ला घोषणा पत्र है। 31 तारीख, 13वाँ महीना, 2001। ई घोषणा पत्र है हमरे बाबू के। बाबू के बरही है। हमरे बाबू के बरही है। ए भैया, का? ऐसा तो हम जानते, ऐसा कम सुना था का? कम सुना का? हाँ। एक चुप रहो बे। तोरे बाबू तेरा ये बा? बस सारे नहीं का। बाबू खाप दे, हाय, हाप दे। क्या लड़का खड़ा होता है नीचे? भाग जो, भाग जो, हम भाग जो। भाग जो। हाँ। एक का भगाई दिए। हाँ? बताई देता है। सही बे सार, खाना ना खाए। 50 किलो कम है ये, चुतिया का। चला, चार मिला गोलाए आइब ने। गेहूं बा तोरे के नहीं है? हाँ? अरे यार, पहले सुन। चुप रहता ना राजू। कितना चाहे? ए, ए बेटा, चुप रहो। 1 क्विंटल। का क्विंटल भिजवा दीजिए यार। का क्विंटल? हाँ। और का चाहे? जौन अपने तरफ से होई, बढ़ा चढ़ा के लेता है। प्याज, ले आइब ने। जवान आदमी आए तो को लूट खाई डाले, जाने? तू सब रहा से आया? तू नहीं समझा तू चुप रहा यार, सब रहा से आया। भैया, हमार का लिया बेटा बतावा? तो का बासन आलू माजे लिया बाबू। कितना? एक आध क्विंटल लेता है। कहो ए, तोहार भाई यार। बर्तन वर्तन ना मजवाई बे। अरे, आई बाल मजवाई, यही सी सबसे पकड़े है का? बासन माजे एक बात है। पकड़े मार भी एक पड़ाका खींच के। अरे, बासन वासन वहीं आए, बाल मजवाइए, पहले समझ में ले लियो जाने। अरे यार, बफर, बफर संभारो आप। हाँ, बफर संभाल। ए, ई देखा घोषणा पत्र तो हम दे तो कसम ने। ए भाई। सवाल करके चल रहे। ऐसे हो भैया ने। तू ते हाथ जोड़त है, नहीं तो हमारे लेकिन ना होता, तो तू एक बात देख लियो मुझे। देख ले। हाँ। एक साल जी के। 150 साल। तू तो आगा गान फाटता है। मार बाबू ने। हाँ। तोरे बाबू। 10 ही साल ये रहन तबे चला करे। तार बाबू दूध पिए न वहीं। ए भाई, तार बाबू का पिए रे। ए, हमार बाबू हॉर्लिक्स पिए रहे, तो का ना पता बात है। ए भाई, बोलवा रखा था, टाइम से आ जा, जा। अच्छा, बैठे, का पानी उनी पी चले, ए, और आगे चल देख ले। चलावत जा, तू गेहूं लेता है, तू आलू। 2 किलो सरवा का मोटका हथिया ना, 2 किलो सरवा लेके आया आलू। ओका सारे के बासन खींच के मजवावा जाए ना, जाने? हाँ। और हर जोन पतरका जोन कहे 2 कुंटल होता गेहूं ने, अरे, ओके बढ़िया ओका वीआईपी व्यवस्था देवा जाए। चला। कजरा लगावनी, बिटिया सजावनी।